वीडियो सरवा पता नहीं कौन पराचित हमें छुई देबा 2 महीना से। जवन काम हम करे जात है, के कहे बने, सरवा उ चौपट हो जात हो। और का हो, कहाँ जात है? अरे यार, जात रहे एक ठे बाबा के यहाँ देखावे भाई साहब, 2 महीना से हम बहुत परेशान हैं। का भाई? यार, हम जौन काम करे चाहत है, उ सरवा के कहे बने के और ज्यादा बिगड़ जात हो। चला, हमहू चलत है। चल, अच्छा। को मर्दवा, तोरे कुछ भत ना बा, एकदम ठीक ठाक त है। तो बाबा, हमार बियाहवा काहे ना होत बा? मर्दवा, कौआ कि ना करझौंसा है, बियाह कैसे इतना जल्दी होई? कौनो लड़की जब पसंद करी तब होई। बाबा। का भैया? तनी हमरे ऊपर दया करता, देख लेता। 2 महीना से हमरे पता नहीं कौन पराचित छुई देबा, जवन हम काम बनावे जात ही, उ सरवा बिगड़ जात हो। बिगड़ जात हो? हाँ। इतनी परेशानी हो? अरे बाबा, परेशानी इतनी हो जेके हम कुछ कह ना सकित। गाँव हमार केहू साथ देवे वाला ना है, खाली ये झिंगन भाई है। जब से हमार काम बिगड़त हो 2 महीना से, ये हमार साथ देत हो बस। यह साथ देत हो? हाँ बाबा। यह सार पनौतिया है हो। एके साथे ले आया, पनौती लाग बा। एके छोड़ दे, पनौती दूर हो जाई। सही कहा बाबा।